हमार सेनोरिटा, जब से तुहें हम पाए हैं ना, जब से तोहसे हम बियाहवा करे हैं, हमार दिला मना तो खुश होइगा है, एकदम खुश। तुहें पाई के ना हम धन्य होइगा हैं, धन्य। सच में? अरे त मने कहूँ झूठ बोलित है? तोहसे तो हमार नजरिए नाहीं हटत है। यतना तुहें निहारे के मना करत है, हम्मे यतना निहारे के मना करत है कि इहे मना करत है दिना भर तुहें रतिया भर निहारते रही। इतनी सुन्नर है तू, इतनी सुन्नर है कि तोहसे का बताई। तो निहारोगे मेरे बनवारी जी, तो खाना कौन बनाएगा? मुझे दो रोटी कौन खिलाएगा बना के? जानते हो, मैं अपने नरम नरम हाथों से ये रोटी वोटी नहीं पका सकती, मुझे सब नहीं आता है। तो जाओ, निहारो मत, जाओ बनाओ और मुझे दो, मैं खाऊं। मुझे बहुत जोर की भूख लगी है, मेरे पेटों में ना चूहे कूद रहे हैं, घम घम घम। अरे हमारे डार्लिंग के पेट में चूहा कूदत है। रुक जा, ई चूहा सारन का अब्बा तुरंतै मारित है। चलित है बनाइत है, आधा तो बनाई चुका हन रटिया, थोड़े बाकी बाटै। अरे हमार डार्लिंग का करी, तुहें छोड़ के ना जाए कहूँ मना नाहीं करत है कुछ काम काज करे का। यह मना करत है तुहें तकता ही रही, तकता ही रही। इतनी खूबसूरत जौन हयू तू। अच्छा तो छोड़िए हमें, जाइए बनाइए बनवारी जी। ये हमार सेनोरिटा, जाइत त है बनावे, लेकिन एक ठो चुम्मा दे दियो हमें तब जाई। दे दियो एक ठो चुम्मा, तब हम जाब रोटिया बनावे। तोहार चुम्मा का हम बहुत बड़ा प्यासा है, दियो, दियो हमार सेनोरिटा, दियो चुम्मा हमें। ओहो बनवारी जी, जब से मैं शादी करके आई हूँ, तब से तुम मुझे चुम्मा चाटी लेते लेते एकदम परेशान कर दिए हो, है नहीं के? जाते नहीं बनाते जल्दी से, मुझे दो खाने के लिए, जाओ। अभी कुछ नहीं मिलेगा चुम्मा चाटी, जाओ जल्दी से बनाओ खाना। ठीक है, जाइत है रोटिया बनाइत है, लेकिन अब हमें चुम्मा तुहें दिया के परी, कहि दीत है, दिया के परी तो दिया के परी, हम लइके रहब। हाँ हाँ ठीक है, ओके ओके, लेकिन जाइए अभी। हम तुहके निगाहों में ई मियर बसाई लिए हन, तू चाहे छुपा जतना, हम तोहके चुराई लिए हन। अच्छा अच्छा, बस करिए बनवारी जी गाना बजाना। ये बताइए कि आपकी पहली औरत कहाँ है? अरे तोसे का बताई सेनोरिटा, वैसे ना 20 रोज से हमें छुट्टी मिला बाटे। यह जानो कि हम मुक्ति पाई गए हैं। हाँ, आ तोसे शादी करे के मौका मिल गया है। उ ना अपने नैहरे गई, नैहरे 20 रोज से वहीं अपन ठीहा गाड़े ही। आ ना उती त बड़ा नीक रहत, ना उती त बहुत अच्छा रहत। तोहरे साथे हम मौज मस्ती करतेन, तोहरे साथे हम रहतेन। इतना मजा हमें जिंदगी में कबो मिला नाहीं रहा, सेनोरिटा। क्यों बनवारी जी, वो मेरी तरह सुंदर नहीं है क्या? आ का बात करत हू हमारे जानू सेनोरिटा, तोहरी तरह सुंदर? ऐसन कब्बो हो ही नाहीं सकत है। अरे भैंसियो कब्बो सुंदर हो सकत हिन? उ भैंस ही भैंस, भैंस भैंसे रही। ई किया हुआ रे ललकी दखिनहिया पियरकी बरवा वाली? और झिनकनवा पप्पा काहे हमार वसे बुराई करत है? पता नहीं का मामला है बड़की जीजी, हम तो नाहीं जानित बाटे। बहिनी सेनुर बिंदी टिकुली लगाए कुल बैठी बाटी और बड़े जने खाना पकावत बाटे। हाँ हमार बड़की जीजी, तोहरे राज में तो एक गिलास उठाए के पानी नाहीं कब्बो पीन। आई देखा रोटी सब्जी भात कुल बनत बाटे बरह बिंजन, और वो बड़े जने बनावत बाटे। केका खाती? हमरे सब पताहू क नाहीं आवा गा है कि बताए हुए तो भाई बनावत हो हमरे सबके खाती। ये हमें लागत है पियरकी बरवा वाली खाती बनावत है बड़े जने खानावा। हाँ हमार बड़की जीजी, हमें तब विश्वास नाहीं परत अपने आँखी देखे, बताओ हाल। या ललकी दखिनहिया, हमरे नैहरवा गए रहन तो या कौनो करम त नाहीं कह गए झिनकनुआ का बापा? लागत त उहे हमहू खाए बड़की जीजी है। ये हमारे सेनोरिटा डार्लिंग, चला तू खनवा खाई लियाओ, ओकरे बाद में तोहरे तेल हाथ गोड़े में लगाई दी, और तोहरे पियरके बरवा में ना, चलो तेल लगाए झप्पी कइ दिया तो सूती जाओ। ओहो बनवारी जी, मैं अपने बालों में हाइलाइटर करवाई हूँ, हाइलाइटर। इसमें ना तेल की जरूरत नहीं पड़ेगी, इसमें महंगे महंगे शैम्पू और कंडीशनर की जरूरत पड़ेगी और आपके प्यार की, आपके प्यार की जरूरत है। इसको आप सूंघो, सहलाओ, हमारे बालों के साथ आप खेलो, समझे बनवारी जी? बनवरिया दहिजरू पुतऊ समझे ना समझे, लेकिन हम जरूरे समझ गए हन। तोहरे बरवा में शैम्पू, साबुन और प्यार का जरूरत नहीं है, या तीली माचिस का जरूरत है। ला रे ललकी दखिनहिया, मार दी फूंक उठाए कर बरवा ता तुरंत झुलस जाए। ये कौन है बनवारी जी? अरे हमार सेनोरिटा, ये हमार मेहरारू है, मेहरारू। ए बनवारी दहिजरा पुतवा, हम तोर मेहरारू नाई होई रे, तोर मेहरारू नाई होई, तोर काल होई काल। आ नैहर से बड़की जीजी नाई, साक्षात यमराज। अरे हमार दादा रे दादा, अब तो हमार बचना नामुमकिन है। ए बड़े चने, हे, बहुत मर्द देखेन, तहरे अस निकम्मा ना, तहरे अस बच्चलन मर्द कहूँ देखेन नाई हम। मने कहो बड़े जने, जब बड़की जीजी फोनवा पे पूछे रही कि कौन मेहरारू बोलत ही, केकर आवाजिया आवत है, तब तो कहो केउ नाई हुए रे मटकी, केउ नाई हुए। अब आज देखी तो कि ये हुआ महारानी, कि ये हुआ। कहत रहो कि एक ठुक राखी नाई पाई था, दुई ठुक राखब। और तब ये का, के का लइका आए हो, बताओ, जवाब दिया। ऊ का बनवरिया दहिजरक पुतवा हमें जवाब दी, का जवाब दी? ओकरे हम ना रग रग से वाकिफ, हम रग रग से। हम जान गए रहन, हम समझ गए रहन फोनवे पे कि कुछ ना कुछ मामला जरूर है गड़बड़ बाटै। हमें एकरे ऊपर तनको रत्ती क भरोसा ना है, तनको रत्ती का। वही से उठाई लिहन लुगरी, चल डुगरी, चल दिहन नैहरे से। अब उते देखो काव देखी थे, काव देखी थे, दहिजरू पुतऊ गुलाम बना है दूसर मेहरारू लाई का। हे पियरकी भतरा काटी, भतार काटी रे, कहाँ से तोका पाए गए बड़े जने, और कहाँ से ते चल दिए हमरे बड़े जने के सथवा, हैं? हमरे जिंदगी अब बड़की जीजी का खराब करे। हाँ रे मेघवा बरवा वाली छोटैया, तोका शरम नाई लाग, शरम नाई लाग कि पहले से शादीशुदा मर्दे से काहे हम बियाह करी, हैं? धसकवा राने नाई रे, चुल्लू भरे पानी में डूब के मरी जाए के रहा तोका, कहाँ करे ते बियाह रचाए लेके चली आए। देखिए मेरी फर्स्ट मोती सौतन, मुझे क्या बताया गया था पहले आप लोग सुन लीजिए, तब फिर कोई बहस करिएगा। मुझे बताया गया था कि मैं एक भैंस से शादी कर लिया हूँ और पड़ी रहती है एक किनारे। अरे हमार सेनोरिटा, ई काव कहत ही दादा, चुपाई जाओ, चुपाई जाओ ना, आज हमार करनी अच्छे खूब बनी जाई। ई काव कहत ही पियरको बरवा वाला? हाँ, मैं सच कह रही हूँ। मुझे क्या मालूम कि ये पहले से शादीशुदा है। मुझे लगा था कि भाई पगला के जानवर से शादी कर लिए हैं, भैंस गाँव से, तो इसीलिए मैं इनसे शादी कर ली। मुझे एक लाइफ पार्टनर की जरूरत थी, प्यार की जरूरत थी, इसीलिए मैंने शादी कर लिया। मुझे क्या पता था कि इनकी बीवी इतनी हट्टी कट्टी और मोटी और जवान है। जाओ हमार बड़े जने, मारो नकिया काट डारो। सही रे बनवरिया दहिजरक पुतवा बोले रहे कि हम भैंस से शादी करे हैं। अरे तो मटकी, हम झूठ नाई बोलते हैं तो कैसे सेनोरिटा हमार फंसबे करती? हे बड़े जने, तहरे नाते बड़की जीजी अपन नैहर, अपन भाई भौजाई कुल छोड़ के इतना जल्दी भागी आई दुइये चार दस रोज में। हाँ जाओ बड़े जने, तहरे नाते बड़की जीजी अपने नैहरे झगड़ा कई के आई, अपने भाई भौजाई महतारी बहन से सबसे लड़ के आई, काहे कि उनके सब आवे नाई दियत रहे। जाओ ई मेर के मर्द निकर जाबो, अथू ऐसन मर्दे पे जत तारी की। ए ललकी दखिनहिया, यका दहिजरक पूते के देख के हमें उहे गनवा याद आवत है। कौन बड़की जीजी? छूट गइल नैहर नगरिया, पिया तोहरे कारणवा। छूट गइल नैहर नगरिया, पिया तोहरे कारणवा। छूट गइल नैहर नगरिया, पिया तोहरे कारणवा। तोहरे कारण छूटे बाप महतारी, तोहरे कारण छूटे बाप महतारी। छूट गइल प्यारी बहिनिया, पिया तोहरे कारणवा। छूट गइल प्यारी बहिनिया, पिया तोहरे कारणवा। छूट गइल नैहर नगरिया, पिया तोहरे कारणवा। छूट गइल नैहर नगरिया, राजा तोहरे कारणवा। तोहरे कारण राजा तोहरे कारणवा। तोहरे कारण राजा तोहरे कारणवा। छूट गइल भाई भौजाई, पिया तोहरे कारणवा। छूट गइल भाई भौजाई, पिया तोहरे कारणवा। छूट गइल नैहर नगरिया, पिया तोहरे कारणवा। छूट गइल नैहर नगरिया, पिया तोहरे कारणवा। हमरा कारण का छूटा है तहार? अरे दहिजरू पुताऊ, छूटे